जाने कहिया घर में किलकारी सुने का मिले। तीन तीन पतोह हैं, और अबहिन कउनो का लड़िका नाई भइन। हाँ। अरे अम्मा बचाओ, हम्मै चक्कर आवत है। अरे अम्मा बचाओ। अरे का होई गई हमरे छोटकी पतोहिया कई? अरे ये मोटका, मोटका हुआ मझला, सब जनी आओ, कान का होई गई, बेहोश होई गई छोटकी पतोहिया। ए, का है अम्मा? अरे कुलिन दाँत फड़बई, देख छोटकी पतोहिया कान काहे बेहोश होई गई। एका उठाई लइका चल वहाँ दुआरे पे, लइका चलो डॉक्टर के लगे फोन कर। अरे सही तो छोटकी बेहोश होई गई, चलो जल्दी से एका उठाओ लइका चलो। अरे राम हो राम, हमरे पतोहिया का होई गई, जल्दी डॉक्टर का बुलाओ। अरे अम्मा डॉक्टर अउते हैं, फोन किहे हैं। अरे साहब देखो हमरे का होई गई पतोहिया कई, हमार पतोहिया काहे बेहोश होई गई, कैसे? अरे माँ जी, घबराने की कोई बात है नहीं, आप दादी बनने वाली है, आपकी बहू तो प्रेग्नेंट है। खुशियाँ मनाइए और गाँव में लड्डू बँटाइए। अरे सही डॉक्टर साहब, हम दादी बने वाली है, हम दादी बने वाली है। अरे डॉक्टर साहब, आपे से लड्डू के शुरुआत हम कई देई, हाँ, मिठाइया कई। अरे मोटकी, जल्दी से तो लड्डू लइके आओ, जल्दी से मिठाई लइके आओ, डॉक्टर साहब का मुँह मीठा करवाओ, जा जल्दी जा। चलिए चलिए माता जी, बहुत बहुत खुशी हुई कि आपके घर में नन्हे बालक का आगमन होने वाला है। हाँ, आप दादी बनने वाली हैं। ले अम्मा, डॉक्टर साहब के मुँह मीठा करवाई दो, ले। ले डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, ले खाई लो मिठाई, है मिठाई खाई लो, मिठाई शुरुआत नहीं सही। बहुत बहुत धन्यवाद माता जी, लेकिन हमको डायबिटीज है, इसलिए हम मीठा कम खाते हैं। चलिए फिर आके कभी खाता हूँ, हैं? चलिए ठीक है माता जी, मैं चलता हूँ, ठीक है? आप लोग सेलिब्रेट करिए खुशी को। ठीक है बाबू, ठीक है डॉक्टर साहब, ठीक है। अरे पतोहिया उठ जाओ, उठ जाओ, अरे उठ जाओ पतोहिया, बहुत बड़ी खुशखबरी है। कैसन खुशखबरी है अम्मा, का होई गई? मैं का होई गई, काहे बेहोश होई गए रहन? जुग जुग जिया तू ललनवा, भवनवा में भाग जागल हो, ललना लाल हुइहैं कुलवा के दीपक, मनवा में आस जागल हो। अखिया तो हवे जैसे बाबूजी त नकिया तो माई जैसन हो, ललना मुहवा तो चंदा सूरजवा अजोर भइले हो, ललना लाल हुइहैं कुलवा के दीपक, मनवा में आस जागल हो। अरे तू मम्मी बने वाली हो, हम दादी। हमरे घर में नन्हा मेहमान आवे वाला है। हाँ। सही अम्मा, हम मम्मी बने वाली आई, हम प्रेग्नेंट है। हाँ, अब जाओ तू, अब बैठो खटिया पे। हाँ, अब तहार सेवा पानी यह दुई जनी करिहैं, देवरान जेठान। अब तुहैं एक्को काम नाई करे क है। हाँ, तू खाली बैठ के ठाट से खाओ, काहे से तू हमरे नाती या नतनी कई, हाँ, जन्म दे वाली हो। यही के नाते अब तू एक्को काम नाई करबू। हाँ। मोटकी, जाते खाना बनाए ला, जा, जाते खाना बनाए ला, हमरे छोटकी पतोह सबसे पहिले दे खाए का। तू जब से तू खड़ी हो, तुम्हें साँप सूँघ गए बाय। जाओ तुम कई गोबर पानी करो, जाओ दोनों जनी देवरान जेठान लग जाओ सेवा में। हाँ, हमरे पतोहे कई। अरे लागत है कि राजा महाराजा के जनमी है कि इतना बन्ने रानी खान बैठी रही है हमरे सब करब। ऐसन है, जो तोका इतना ऊ है तो तेहू रानी बन जा, तेहू प्रेग्नेंट होई जा, तो तेहू रानी खान बन के रहबे। जो तेहू गुड न्यूज सुनाई दे हमें कि दादी बने वाली है। तोहरे दुई जनी आज होई गए कम से कम 4-5 साल शादी कई, तोहरे लोग नाई गुड न्यूज सुनाई पाऊ। मोटका का तो होई गया 10 साल शादी कई, और हमारे छोटकी पतोह के 2 साल भय शादी कई, तउन मम्मी बन गए, हमें दादी बनाई दिहिस। ओकरे बाद तोहरे सबके बगलिन से बात निकरत है। चली जाओ चुप्पे चापे, जाने जौन कहे ही वो करो। बड़ी आई इंदर के परी होई के रानी खान रही हैं। तेहू के मोटकी साँप सूँघ गए हैं। जाओ सीधे सीधे से खाना बनाओ है, हमार छोटकी पतोह अब कुछ नहीं करी, जाओ। ठीक है अम्मा, जाइत है। आज हमरे साथे भगवाने अत्याचार किए हैं, तबे सबके बोले के मौका लागत है, और नहीं तो बोले के मौका नहीं लागत। अरे मोटका, का करत हू? इतना बलायन जबान का उमर जाल कि तू बोले दियो। कहो, ई गुस्साई ना तो का करी, बताओ। अब हमरे लड़के ना होथिन तो का हम ही कुल काम करब, पहाड़ ढकेल देबे? और ललका का प्रेग्नेंट हईन तो का अब वो राज करिहैं, महारानी बन के रहिहैं? अब बूढ़ा हम ही से कुल काम कहा थी, तो ई गलत नाई होए? केहू मजबूरी फायदा नाई उठावे के चाही। अपने अम्मा के जाके समझाए दियो। हाँ, हम समझाए तो यह कहिए कि पतोहिया ऊपर होई गए हमसे, तही नाते जाके अपने माई के अपने समझाए दियो। हाँ। अरे मोटका, तुहू है जेकरे मुँहे लागत हू। अरे माई बूढ़ परनिया होई गए हैं, हाँ? इतने साल बाद सुने हैं कि दादी बने वाली हैं, उनके खुशी तनी ज्यादा है। आ चुप रहो, उन्हें चाहे जौन कहे दियो, हाँ, एक काने सुनो, दूसरे काने निकाल दियो। जब बूढ़ पुरनिया 70 साल से ऊपर होइ जाए तो एक काने सुन के बात सुन के दूसरे काने निकाल दे। हाँ, काहे से कि उनके बात ज्यादा अमल नाई करे के चाही। डांट दिन बड़ा हो कौनो, तू तो और झूठे परेशान होइ जात हो। अरे बड़कनू, एकदम सही कहत ही जीजी, गलत नाई कहत ही। हमरे लोग नौकरानी होई, जौन काम करी, वही महारानी बन के बैठी रही हैं। हाँ, ई कौनो बात हुआ था? ऐसन है, जौन दूनो जनी के मन कहे, तौन दूनो जनी करो, हमसे नाई मतलब, हम जाइत है। ई मेहरुआ परपंच में हम्मे ना सानो। जाओ दहिजरू पूत, नहीं तई तोरे रहे ना रहे कौनो फायदा है, आज तक कौनो सुख ना दे पाए। जाओ यहाँ से। अरे दखिनहा, ई तोहरे का हुआ थे, कुछ होइगा का? अरे जिज्जी, हमहू लागत है 7 साल बाद भगवान हमार सुन लेहिन, हमरहू उल्टी पलटी हुआ थे, हमहू लागत है प्रेग्नेंट हन। हाँ, जाई ई खुशखबरी पहिले हम देई सासू जी कई। हाँ, हमें बहुत परेशान कई दिए हैं। हाँ, अब जाई थे वन्हीं के लगे। ई का, दखिनहा प्रेग्नेंट होई गए हैं। खुशी तो हमरे बहुत है, लेकिन यक्के चीज का दुख तकलीफ है कि अब्बे बुढ़िया हमार कुल काम हम ही से करवाई। और जानो एकदम हमार तबीयत नाई सही है या साइड। हाँ, दिमाग खराब है। जाई महारानी का खाना दे आई। हाँ, महारानी खाई ले विक्टोरिया। अरे हे देवरानी जी, हलो उठो खाई लो। कहे रहू कि हमार दीदी पकौड़ी के सब्जी मन कहा था खाए के, तो पकौड़ी के सब्जी बनाई दिए है, खाई लो उठो। अरे दीदी, कुछ खाए का मन नाई कहत है, इतना उल्टी लागत है, इतना उल्टी चक्कर, कुछ नाई खाए का मन कहत है दीदी, यक्को कबर नाई खाए का मन कहत है। हाँ। अरे मोटका, कैसे खाना अपने देवरान के नाई खियाए पावत ही? अगर खाना नाई खाई हमार पतोह तो लड़िका कैसे तंदुरुस्त होई? ओका कैसे खाना देव खाए? लियो बहिनी, खाना खाई लियो, और नाई तो यह होई कि जेठनिया नाई खाई दिया था सही से। हाँ। ई का दुलहिनिया, कहे रहन है, कहे रहन रे मोटकी कि हमरे पतोहे कलौजी और सलाद के दिहू, और दिहे नाई हो। हाँ। ये अम्मा, छोटकी कहिस कि हम इहे इहे चीज खाबे, तो उहे उहे चीज बनाई दिहन। एमे कौन ऐसन बड़ी चीज होई है कि गुस्सा थियो? आ जा मोटका, तू ज्यादा देर तक ना रहा करा दुलहिन के लगे छोटकी, और नहीं तो तहार परछाई लग जाई उन्हू के। हाँ, कैसो 2-3 साल बाद तो प्रेग्नेंट भई। हाँ, आपन मनहूस शकल ना देखाओ। अरे अम्मा, हमार मनहूस शकल नाई बा, हमार मनहूस शकल बनाई दिहे हउ तोहरे सब। हाँ, जेतना मनहूस मनहूस चिल्लात हू, मनहूस हई नाई हम। तहार ऐसन अभिन तक एक्को काम नाई बा कि हमार बना नाई बा। हाँ। आ जानत हू अम्मा, भगवान काव कब कई दे कुछ पता नाई रहत, यही नाते केहू के ऊपर हंसे के नाई चाहिए। हाँ। और एक बात इहो कि यहाँ से चली जाओ चुप्पे से। हाँ, बहुत तहार जबान चलत है, ना लड़का हो ना कुछ, बाझ है, ओकरे बाद जबानियो चलत है इनके बहुत। हाँ। हम जाइत है अम्मा, लेकिन कुछ कहे से पहिले सुना करो। हाँ, अब दखिनहा ललका के लड़िका हुआ ला बा, तो का अब इनके सब काम नाई करिहैं? अब कुल काम अकेले हम ही करब, घर मा से बाहरे तक लड़िकन के या हुआ, हाँ, कुल हम ही करब। हाँ, तेही करे के पड़ी, कुल तेही करे के पड़ी। हाँ, हमार पतोह एको काम नाई करिहैं, समझा करते मोटकी, जान ले, तोरे लड़के हैं नहीं, का समझबे ते? ऐसा नहीं अम्मा, जतने चुप है ना, उतने फायदा ना उठावा करो, हरदम ताना ना मारा करो। ऐसे ताना मरबू, ताना मरबू तो घर छोड़ के चली जाब, रहब नहीं। हाँ। फिर तोर जबान चली, हाँ? तोर जबान बहुत चलत है, हड्डी तूर डरम मारी के, जान लो। अब यहाँ से सन्ने में निकर दिहो। हम तो जाते हैं अम्मा, लेकिन एकर सजा तुहैं भगवान दीहैं, हम नाई मनई। हाँ, तुहैं एकर सजा भगवान जरूरे दीहैं। ऐसन है, लड़े खाए तो सब जाओ बाहरे लड़ो, यहाँ लड़बो तो हमरे लड़े के प्रभाव पड़ी। हाँ, बाहरे जाओ लड़ो। खाना खाते पतोहिया, हाँ? ते कौनो बात ना सोच, ते खाना खाओ जल्दी से, हाँ, खाना खाओ। Hello, hello, hello. बताओ बूढ़ा कैसे करे के रहा? हम्मई मारी हमारे आँख दीदा फूटी गए, हाँ? इनके नाई बिटिया ही का, हाँ? इनके नाई बिटिया ही? हमरे लड़के नाई होतिन तो हमार जीना हराम की, नाक में दम की है। वो हमरे हाथे में बा का, हमरे लड़का नाई होते? हमरे ये नहीं बहुत रद्द मनई है। नाई तो हम अलगे वलगे हो जाइत, बूढ़ा हम रहित नाई, हाँ। का हो, काहे या बैठी हो मोटका? कौनो बात होई गए, हैं? का होई गए? कौनो बात नाई होई गए। ये देख लो, तहार माई हमारे आँख दीदा फोड़ दिए हैं। हमरे लड़के नाई होते, तो एम्मे हमारी गलती बाटे? आय, हमारा इतना मारी, इतना मारी, हमारा आँख दीदा फूट गए। इतना हिम्मत होई गई अम्मा के कि तोका मारी है? अब्बई बताई थी अम्मा, ये अम्मा। का रे, का तोहन हम्मा बोलावत है, मोहान है का? ऐसन है कि जौन जकरे शरण में लाग है, उहे कामे आई तोहरी। हाँ, हमरे मेहरारू तू मारियो, इतना तोहर हिम्मत होई गए। तू महतारी हो, तोहर इज्जत करित है, नाई तो भाई देखाइत कि काव करित है। अब ऐसे रहि गऊ अम्मा, तो अपने आप में सुधार नाई लगो, तो हम अलगे होइ जाब, जान लिहो। हमार मेहरारू यक्को काम नहीं करी। हमरे मेहरारू काव जाने ही, काम समझे हू, हरवा चरवा हमार मेहरारू हो। इज्जत करत है, काम कइ दियत है, बात नाई काट पावत, कुल जानित है, जान लेव। लेकिन आइंदा कब्बो अम्मा इतना हिम्मत ना कर पायो कि हमरे मेहरारू क हाथ उठाओ। अइसन है, बड़ा जबानी तहार चलत है। इहे मोटका सिखाई है, मोटका। मोटका के शरण में रहबो तो सिखबो नाई। मोटका के शरण में नाई, तोहरे शरण में रहित है। तब्बे तोहरे ओर से हमार करवाहट हमरे ओर बना बा। लेकिन जान लो, हमार मेहरारू होए, चाहे जैसे होए, हम अपने मेहरारू बहुत मानित है, बहुत प्यार करित है। आइंदा कबो हाथ ना उठाउब, पहिला बार रहा ही ना ते चेतावनी देत है, और दूसरे में बहुत बुरा होइ जाई। दहिजरा पूत जौन होए तौन होए, हमसे का मतलब बा, हाँ। देखी केकर फोन है भाई। हेलो, हाँ, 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 चला, ठीक, ठीक, ठीक। रास्ता में हउ? हाँ, ठीक है, तुरंत घरे आओ, तुरंत। हाँ, हाँ, हम आए के बाद में बतियाब उनसे, हाँ। अरे, का होइगे, कुछ हमहू बतइबा, मुँह से निकरी? काव तुहई बताई, तोहरे करनी क फल हमार बहिन भोगत है। हाँ, तू अपने पतोहन का सतइबू तो तोहर बिटिया ना सताई जाई का? उन तोहरे बिटिया घर वाले निकार दिहिन, हाँ, घर से। कहिन कि 10 साल होइगे, लड़के ना आइन, अब अपने बेटवा के दूसर बियाह करब। जाओ, उन्हें फुलगेना का घर से निकार दिहिन मार पीट के। फुलगेना पहुँचते हुइहैं घरे, हाँ। अरे हमारे अम्मा, अरे हमार बिटिया, का होइगे तुहैं? हाँ, का होइगे? अरे अम्मा, बहुतै मारिन घरा वाले, हथवा गोड़वा एकदम लुंज कई दिहिन। कहिन जाओ, हम अपने बिटिया के दूसर बियाह करब। अब भोगव, जस का तस हुअत है। तहार माई हम्मई मारे मारे आँख दीदा फोड़ दिही। हमरे लड़के ना होत रहिन है। हाँ, इनका दोनों पतोहे प्रेग्नेंट होइ गइन त फूले नाई समानिन। अब भोगव वही, हाँ, जस करनी और तस भोगव। हाँ, जैसे बोइबू वैसे कटबू बूढ़ा। हमरे ऊपर बहुत अत्याचार किहू। अब हमहू एक में नाई रहब, हमहू जाती अलगे रहब, हाँ। अरे बेटवा, हम्मई माफ कई दियो, अब ऐसी गलती जिंदगी में नाई होई। हम अपने पतोहे के साथे बहुत ही अत्याचार किहे हैं हमरे बिटिया के साथे भाई, तब हम्मई एहसास भई। हम भुलाई गए रहन कि हमरे बिटिया के लड़के नाई होत ही। हम अपने पतोहे के साथे बहुत अत्याचार किहे हैं, माफ कई दियो हम्मई, माफ कई दियो बेटवा। माफी हमसे ना मांगो अम्मा, हाँ, हम तो तहार बेटवा होई, लेकिन हम्मै वैसे तुहैं माफी मांगबू हम्मै तो हमार कहूँ सर ऊंचा नाई होइ जाई, लेकिन तू अपने पतोहे के साथे बहुत अत्याचार किहे हू। अपने पतोहे से माफी मांगो, अगर ऊ माफ कई दे तो ठीक है, नाई तो हमहूँ जाती घर छोड़ के और अलग आपन वहीं बनवाए के वहीं रहब, काहे से तू हमरे मेहरारू के आँख दीदा फोड़ दिही हू। ना ये झिनकुआ के पापा, ऐसे ना करो, अम्मा हुआँ बड़ी हुआँ, हमसे माफी ना मांगे। चलो जौन कुछ भे भुलाई जाए, लेकिन आइंदा अब ऐसे ना करिए केहू में भेदभाव। भाई बहन, हमसे इतनी बड़ी गलती भई, और अब हमरे आँखी की पट्टी खुल गई, लेकिन आइंदा आप लोग कब्बो ऐसे हमरे जौने मार्ग पे हम चलेन, आप लोग कब्बो न चलिए, काहे से कि एमे भगवान के कुल देन हो, केकरे लड़के होत हिन, केकरे नाई है, सबका एक समान देखे। तो भाई बहन, वीडियो हमार पसंद आवे तो लाइक कमेंट जरूर करिए, सब्सक्राइब करे बिल्कुल ना भूलिए। भाई बहन, हमार वीडियो अच्छा लगा हो तो लाइक कमेंट जरूर, सब्सक्राइब करे बिल्कुल ना भूलिए। जे ना सब्सक्राइब किए हो भाई बहन, ते सब्सक्राइब कर दइए। और हमरे चैनल के नाम सोशल क्लब है, प्लीज आप लोग के सपोर्ट हमें चाहिए। हमार वीडियो देखे के लिए धन्यवाद।